नैहर से पलंग मंगवइबई, बलम हमरे खटिया से गिरि गए। नैहर से पलंग मंगवइबई, बलम हमरे खटिया से गिरि गए। खटिया से गिरि गए हो, खटिया से गिरि गए। हो नैहर से पलंग मंगवइबई, बलम हमरे खटिया से गिरि गए। ओ जाई कहूँ अपने बड़े ससुर से, जाई कहूँ अपने बड़े ससुर से, बड़े ससुर से हो न्यारे ससुर से, बड़े ससुर से हो न्यारे ससुर से हो। खटिया कई करऊ बदलाई, बलम हमरे खटिया से गिरि गए। हाँ, खटिया कई करऊ बदलाई, बलम हमरे खटिया से गिरि गए। हो नैहर से पलंग मंगवइबई, बलम हमरे खटिया से गिरि गए। अरे मोटकऊ, खाब वाब बना कि बस इहे गौनइये गावत यहाँ बैठ के? हाँ अम्मा, खबा बनि गवा बाय। खाए के होए तो बतावा, काढ़ी दी। का बनाए रहा? इहे सब्जी रोटी बनाए है अम्मा। भात केहू खाबे नाई करत है, एक मारा भात वात नाई बनाया। आई भले नाई बनाए भात वात, हाँ। ढेर मनई हइये नाई है खवैया, थोरे बनावा करे, भले रहत, नहीं तो खाना जौन बा बेकार हुआ था, फेंकी जात है। हाँ अम्मा, यही के मारा भातवा नाई बनाया, सिर्फ सब्जी रोटी बनाई है। हाँ, भले बा, भले बा। लाओ दे दू ठो रोटी और सब्जी, लाओ खाई ले, तब वही लागे जाई घास वास काटी। अब कहाँ गई अम्मा बहिनी? आई का जानी, वही अपने कमरा में हुए, पढ़त लिखत हुए आपन। अरे अम्मा, इहे कहत रहे खबा बनि गवा बा, बहिनी होती ना अपन खाई लेतिन गरम ही गरम, तब वही लागे पढ़ते लिखतिन। अरे अब्बा, जब भूख लागे त खाबे करिहे, लावा दिया हमें खाई। हाँ, हाँ, लिया अम्मा, खा, काढ़ दिया। आज त लागत बा बढ़िया चटकवारे सब्जी बनी बा, खाई त वही लागे पता चले। का अम्मा, कुछ कहती है? हाँ, इहे कहती है कि रोटिया ढेर ना बनाई है, नहीं तो पाथी पाथी धई दिया, ऐसे धरी रहे बस ये उठा। कि नाई बहिनी, यही दिन में रोटिया झुराई जात है, नीक नाई लागत है, गरम गरम खाए तो उहे नीक लागत है बस। अरे अम्मा, टेंशन ना लिया तू, हम ढेर बनौती ना है वही के मारा। अब तू तो खाई लेती यहाँ। हाँ तो उहे अम्मा, तू खाई लेती यहाँ। आ जान लिया, दुई रोटी बहिनी खाई लई हैं, आ चार पाँच रोटी हम खाई लिया बहिनी। हाँ, बस यही के मारा बनौती ना है। हे, ई जौन अटवा बचा बाटे, एका लाई चल थई धई दिया फ्रिजिया में। आपन संझा के फिर बनाई लिया सब्जी रोटी, कि नाई अम्मा? हाँ, हाँ, जवन आटा बचा बा, ले जाके फ्रिज में धई दिया, संझा के फिर वही के बनाई लिहू रोटी। अब फेंकी ना, अनाज पानी बहुत मेहनत से आवत है। अरे अम्मा, जानी थी, जानी थी, कहना हुआ हम पागल ही नाई है, ले जाके आटा फेंक दिया बा। हाँ, खाना वतरे बनावा, जतना खाई उठाई, खराब ना हुए। खाना बनि गवा भौजी? हाँ बहिनी, बनि गवा। ला दिया भौजी, हम दो रोटी खाई, भूख लाई बा बड़ी जुआरी। हाँ ना लिया बहिनी, खा। अरे वाह भौजी, आज तो लागत बा बढ़िया मजेदार सब्जी बनाए है। अरे बहिनी, खाए से पहले तारीफ करे लागियो, पहले खाई के तब दिया खा। अरे भौजी, हम देखिन के बताई देती है, आज बहुत मजेदार सब्जी बनाए है भौजी, राम धे कहती है। फुराई बिट्टी? हाँ भौजी, फुराई। हाँ मोटकी फुराई, आज बड़ी बढ़िया सब्जी बनी बा। अरे वाह, आज अम्मा तारीफ कई दी हमरे सब्जी के, तब तो फुरे बड़ी बढ़िया बनी हुई। तो हे भैया बहिनी लोग, ऐसे टुकुर टुकुर लखा ना, हाली हाला चला आवे जा सब जने। हाँ, बड़ी बढ़िया मजेदार सब्जी बनाए है और बढ़िया गरमा गरम रोटी खाई लिया जा सब लोग। हाँ। आही रे मोरी मैया, ओ देखा, पच्छू ओरिया से इतना जोर पानी आवत बा, का बताई। अरे अम्मा, इतना बढ़िया घाम खुला बाटे, कहाँ तुमका पानी चढ़ा बा? सपना देखत यहाँ का? अरे मोटका, हे वह देखा, पच्छू ओरिया से केतना जोर आंधी पानी आवत बा। हाँ, फुरे भौजी, बहुत जोर पानी चढ़ा बाटे। हाँ, तौ फुराई बड़ा जोर पानी चढ़ा बा। ई त जान परत बा, आंधी पानी कुल आवत बा। हाँ, हाँ, आंधी पानी लइके आवत बा कुल। ए अम्मा, टीवीया में बतायो बाय, आज का बड़ा जोर पानी बाय। आही रे मोरी मैया, अब का होए अम्मा, अबहीं तो खेतवा से चरियो नाई काट के आई बाय। अब पनिया बरसै लागे तब तो खेतवा में पानी भरी जाए अम्मा, होई जाए चाटा। तो कैसे कटबै करे, अतरी बड़ी बड़ी चरी बाया बताओ। हाँ, नहीं तो लथियर उठे वही चाटवा में। हाँ, लथियर तो उठबै करे, पनिया बरसी जाए तो। अरे पनिया में चहटवा में कैसे लावत बने? उहे तो अम्मा, अब का करी, इतना हाली हाली हम का करबै करी? अबहीं खबे बनावती है, अब भूखियो लागी बाय, बिना खाना खाए तो हमरे से कौनो टहलियो नाई हुआ था। आ जबले हम खाना वाना खाब तबले गमागम बरसइ न लागइ। गुठली रे, या गुठली, हाली हाला खाना खाए ले, अब फट्टे से खेते जाए के चरी काट के लाव। अब नहीं तो पानी बरसी जाए तो सब बर्बाद होइ जाए, चहटा होइ जाए खेते मा। का माई पगलानी है ते का, हैं? ये हम पढ़त लिखत हई, डॉक्टरी पढ़ाई करत हई, और जाई हम हुआँ चरी काटे, घास छोले। हाँ माई नहीं क्या, जे पढ़त लिखत है उ घास ही नाहीं काटत है। पढ़े लिखे वाले घास नाहीं छोलते जाने माई। हाँ, हम चरी फरी ना काटे जाबे का, हम पहिले बताई देती हई। माई नहीं क्या, अब ज्यादा बोलबो तो मारा तो मुँहे टूट जाए, हाँ। कौनो हुआ रोजे रोज तू का काटे कही थी? अरे पानी चढ़त बा, यही के मारा कहती है, तोरा काटी लावा हाली से। अब नहीं तो पानी बरस जाए, खेत में चहटा होइ जाए, तो बतावा कैसे आए चारा पानी आए? गोरुआ वैसे भूखे रही है। हाँ बहिनी, हाँ, चला तू काटा हाली हाल, अब्बे हम आवत ही है, अब्बे हम लाई आउब, हमहू आए के कटवाए लिया भाई। गुस्सा ही चढ़त है हमरे बस, और कुछ ना है इनके सबके ऊपर। अरे रोजे रोजे तुहका नाहीं कहती है काटे जाए का, हाँ? दौरा आज लाई आवा बस। अरे हाँ मुला, बढ़िया बाटे। हमका तो जान लिया मौका मिली जाए। कहती है जा चरी काटी लावा, बढ़िया बा। जाई खेते निकल ले, अब ऐसे अब्बे फोन मिलाई के बतला लेब अपने बॉयफ्रेंडवा से। आज कई रोज होई गवा फोन में बतलाए ना पायो। हाँ, ऐसे ही स्कूलो बंद बा, छुट्टी चलती बाटे। ये जान ले जब से बात नाहीं होती बा एकदम हम परेशान ही हैं। चला अब तो बढ़िया जुगाड़ मिली गवा बाटे। दौड़ हाली से खाई ले और दौड़ काट के लेके आओ। आज तो चली जाती है माई, हाँ, चरी काटी लाओ। मुला आज के बाद हम फिर कहियो चरी और घास काटे जाब ना, ये का हम बताए देती है। हाँ, पढ़ लिख के हमका डॉक्टर बने के बा, ये घास ये नाहीं छोले के बा, जिंदगानी भाई। हाँ, हाँ, जा, जा, काटी लावा बस, ओकरे बाद ना जाई, अपन पढ़ियो। हाँ, पहले खाना खाई ली तब है तब। अरे खाई लिया बहिनी, खाई लिया। और रटिया नहीं को बताई। हाँ? ओ जाने जिगर तुझ पे निसार किया है, प्यार किया है रे मैंने प्यार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया है, हाँ प्यार किया है रे बहुत प्यार किया है। आई लावा पहिले फोन मिलाई के बतलाई अपने बॉयफ्रेंडवा से, घास वास काटे बब्बे बाद में। हाँ? हेलो। हाँ, हेलो। हाँ डार्लिंग, और बतावा, ठीक ही है यो? हाँ, हाँ, हम तो ठीक है, आपन बतावा। हमहू तुहिन का याद करत रहे हैं, तुहका तो हमार याद आवत ही नाहीं का भाव। अरे ऐसा काहे कहत हो? याद आवत है तब तो फोन मिलाए है। हाँ, हाँ, आज दुई रोज बाद। अरे तो का करी, हमार माई भौजी सब सथवई रहत ही हरदम, तो का करी, कैसे बतलाई तुमसे फोन लगाई के, हैं? ए तो कहा घास छोले के बहाना चली आए है, तो कहा लाओ फोन मिलाई के बतलाई ली। अरे हमारे डार्लिंग, घास छोले गए है तू? बतावा तोरा जोर घाम होत भाई, यही घामे में घास छोले गए हो? यही घामे में घाम लाग जाए, बीमारी हो जाबू तो? अरे भगतिया कुछ ना हुई, बस वैसे आए है, हम तो तुमसे फोन में बतलाए की ताई आए है, घास फास छोले थोड़ा आए है। हाँ, ई तो सिर्फ एक ठो बहाना हुए। आज बैठी बतलाती है, ये हमार भौजी यहीं करबे करी है, लेके जाबे करी है। हाँ, नहीं तो। और बतावा करिए, तो खाना वाना खाई? हाँ, हाँ, खाना वाना खाया, सब्जी रोटी। तू बतावा, तू खाया? अरे का बताई डार्लिंग, बिना तोहरे ना हमरे भूख लागे ना पियास लागे। वही वही रोज मोमोज खवाए रहे हो, तब से जान लिया वही हमें हरदम याद आवत है वही मोमोज। ये जान लिया तोहरे याद में भूख पियास नाहीं लागत हमरे, बस उ तो बलजोरी खाए ली थी दुई चार रोटी। अच्छा। हाँ, हाँ, उहे हमहू सोचत रहे, हम अम्मा से कही आपन बातचीत चलाई, देखी का कहत हम आई। इहे जान लिया, अब हमहू तोहरे बिना रहि नाई पाई थी। हाँ, बहुत याद आवत है, बहुत याद आवत है, मुला का करी। हाँ तो डार्लिंग, जब याद आवत है तो जान बाटे शादी बियाह के बात चलावा। अब हाल से बियाह कई के लाई आई तुहका अपने घरे, फिर रहा जाए साथे दोनों जने मजे से। हाँ, हाँ, सही कहा था। अच्छा ठीक है भाई, देखा कुछ करी थी हम। हाँ, हाँ, डार्लिंग। अच्छा ठीक है भाई, धरा, अब ना तो हमारा भौजी आ गई है। अरे मोरी मैया रे मैया, ई दशा देखा, कौनो कटहरा से बतलात रही, का लागत बा? चला बतलाई है, बलावा काटी हाली हाल। ये कौनो लौंडे लफारी के चक्कर में हई, हाँ, कौनो बेटहना से बतलात रही, हम जानती है। चल थई अब्बे बूढ़ा से बताई थी। हम तो कहत रहे ये पढ़ा थी मोबाइल लइके, बोला हे अब देखा मोबाइल लइके बेटहना से बतलात ही हैं। टहल करे कहा त कहिए हमरे लगे छुट्टी ना है ना टहल करे का, हमका पढ़े के बाई है, यार पढ़ती हैं। अरे भौजी, तू कब आयु? अबहीं तो आवत ही है। अरे भले आई गयो भौजी, हम लिया काटा, हमसे ठिकात उकात नाई ना, हाँ, नाही तो। आदत है ये ना, ना घास पात काटे का, हमसे कटाता ही नाई ना भौजी। अरे बहिनी, तू पढ़े लिखे वाली बेटी ही नी, ना कहियो घास ही काटा ना पात, तो कहाँ से कटाई? हाँ भौजी, उहे तो हमारा रतिये नाई ना, ई सब काटे कूटे का। अच्छा ए बहिनी, कैसे बतलात रही हो फोनवा में, बड़ा मन मार के? अरे मोरी मैया रे मैया, भौजी हमार सुनी नहीं का? कैसे बतलात रही हो बहिनी फोनवा में? हैं? बतौते काहे ना? अरे भौजी, हमरे सहेली के फोन रहा, वही से बतलात रहे, पूछत रही बिहान कोचिंगिया चलबू कि नाहीं। अच्छा, अच्छा, सहेली रही हैं? हाँ भौजी, हाँ। हला दे बहिनी, लावा, हँसिया लावा, हाली हाली काटी, चला घरे भागा जाए। हाँ, हाँ, दे भौजी, काटा। देखत यहाँ बहिनी कैसे हमका उल्लू बनावती हैं। कहती हैं सहेली से बतलाती रहे, सहेली से, हाँ। जानो हम जानती ना है कि सहेला से बतलाती रही। हमका उल्लू बनावती हैं। चला अब बूढ़ा से हमका शिकायत करी थी हम। हाँ। तोहरा बलम का पता न हो, सखी हमरो किसान बा। हो तोहरा बलम का पता न हो, सखी हमरो किसान बा। तोहरा बलमवा तो जलवा के मालिक, तोहरा बलमवा तो जलवा के मालिक, जलवा के मालिक हो जलवा के मालिक। हो सखी तोहरा बलमवा तो जलवा के मालिक, अरे हमर गौवा के परधान हो, सखी हमरो किसान बा। हो तोहरा बलम का पता न हो, सखी हमरो किसान बा। अरे मटका, हाली हाला काटा कोइरा, गौनई गायु बादी मा। अरे बूढ़ा काटत हई, काना हुआ हमरे अंदरवा मशीन फिट्टी बा, हैं? कि हुआ हम बिजली हुई, ले छका छक, ले छका छक काटत चली जाबे। हाँ? कि नाय बहिनी, मेहनत लागत है कि नाय कोइरवा काटे में, हैं? बताओ बहिनी, इतना जोर गर्मी होत बा, यही घामे में कोयरा काटती है, और कितना तेज काटी? आ कहिए से ये बूढ़ा कहती है, जान बाटे, मोटर लगवाई दिया, मोटर लगवाई दिया। अपन मोटर लाग रहा है, हाली हाल लगावा चला जाए, छका छक बिजली से कोयर काट लिए। मुला नाही बहिनी, ये बूढ़ा चार ठो भैंस पाल के हमरे जीव के काल बनाए हैं, काल, हाँ। न मोटर लगवाई है, न पैसा खर्चा करी है, हमही से कोयर कटवाई है बहिनी, जानी। अरे मटका घरा भरे में तुहिन यहाँ देहंगा रे, मजबूत हट्टी कट्टी, त तुहिन कटबू त और के काटे आए? हाँ, हाँ, हमही त घरा भरे में देहंगा रे है, ये है, हट्टी कट्टी है, ये है, बाकी कुल घरे मरीज हैं। मटका नहीं के ढेर बकाई ना करा, काटा हाली हाल कोइरा। अबही गोबरौ काछे के बाय। अच्छा ए अम्मा, एक ठो बात कही, अबही हमरे ध्यान आइगा बड़े मौके से, बहुत जरूरी बात बा अम्मा, जानियो। कौन बात रे मटकी? ए अम्मा, बुरा ना मानी जानियो, जवन बात कहत है तवन सच कहती है, हाँ, अपने आँखी देखे है, अपने काने सुने है। अरे कौन बात रे मटकी, पहिले बताओ बीताओ। ए अम्मा, बहिनी जवनी है, मोबाइल में कौनो बेटहना से बतलात ही जानियो। का? का कहती है? हाँ अम्मा फुरे, आज जब गए रही घसिया काटे, त जान बाटे गए हम पाछे पाछे, त ये हमका देखी ना, हम इनके पाछे खड़ी रहे, और अपन ये फोन में लगी रही बतलाए जानियो, और कौनो लौंडे से बतलाती रही अम्मा जानियो। पूरा हम अपने काने से सुने हैं। अहे अम्मा, ई सब कौनो नीक बात ही ना हुए जानियो, कौनो अच्छी बात ही ना हुए। ये आगे चल के काम बहुत गड़बड़ होइ जाए, ये काम बताए देती है अम्मा। बहिनी का समझाई लिया, और नहीं तो अम्मा जौन बाटे कौनो बढ़िया लड़का वड़का देख के घर दुआर बढ़िया बियाह कइ दिया बहिनी के, हाँ, नहीं तो आगे चल के हाथ धोए जाबू जानियो अम्मा, पछताबू बहुत। का रे मटकी, सब ते काव कहती है, हैं? हमरे तो कुछ समझइन में ना आवत बाई। अरे अम्मा, ये बही समझ में ना आई तोहरे, हाँ। जब चिरई उड़ी जाए, बेइज्जती होई जाए, नाकी कटि जाए, गाँव भरे में मुँह करिया होई जाए, सबके कुली घरे के, तब तोहरे समझ में आए, अबही नहीं। हाँ? मोटका नहीं के कदा हिया, तू हमरे बिटिया के बारे में उल्टा सीधा बात कहि के जौन बाटे हमका भड़कावत हिया है, हैं? बताओ बहिनी, अपने बिटिया का हम डॉक्टरी पढ़ाई पढ़ावत है, इतना महंगा पढ़ाई, बिटिया हमार पढ़ती बाटे, आगे चल के डॉक्टर बने, इनके सबका देख नाहीं जात बा जानू बहिनी, बिटिया हमार पढ़ाई करती बा, आगे बढ़ती बा। इहे सोचत यहाँ कि तीन का तेरह लगाई, और हाली से बियाह हुआ कई के खदेरी अपने घर से नंदिया का। सही बात है, कौनो भौजाई अपने नंद की ताई नीक नाहीं सोचती हैं। आही रे मोरी मैया जाए अम्मा। हाँ, और का मोटका? का हम जानत ही नाहीं है तोहार कलाकारिया, हैं? ये आग लगावत यह जान बाटे तूने अपने बिटिया का पढ़ाई लिखाई छोड़ाई के बियाह करवाई दी, हैं? खदिया दी घर से। हे लखा बूढ़ा, हमका ना बिगड़ा ढेर, एका हम बताई देती है, जानी कि नाहीं? हाँ, हमें जवन बात सही लाग, हमका लाग कि तुहका बतावे के चाही, तवन हम बताई दिया। अब आगे जवन तहार मर्जी करे, तवन करा। इहे आए बहिनी, जब मनई कौनो नीक बात बतावा ना, तब ओका बहुत खराब लागत है। जब बिहान के गाँव भरे में बेइज्जती हुए ना, तब पता चले, अबहीं नाहीं, हाँ। तब जान बाटे, मुड़े पर हाथ धई के रोबू। कौन बेइज्जती हुए मोटका, हाँ? कौन बेइज्जती हुए? हाँ, हाँ, जब भाग के जाई है ना, तोहार जवन दुलारी बिटिया है, जब भाग के जइहें कौनो के साथे, तब पता चले, हाँ, तब वही लागे मुँह करिया हुए। हम तो कहो बहिनी लावा, चेताई दी बूढ़ा का। सचिया तो कही दी, मुला हेर देखा, बूढ़ा हमही का चढ़ी बैठी। बतावा बहिनी, अबहिने से कौनो लौंडा लफारी से आपन बतलात ही, बिहान का वही के साथे चली जाए बहिनी, मान लिया, हैं? भागी जाए। आजकाल बिटिहनी बेटहना के कौन भरोसा बहिनी, देखत ही है आजकाल का हुअत बाटे, हैं? अवसे भले पहिले न बहिनी, ई सब कांड करे से पहिले न आपन बिटिया बेटवा का बियाह कई दिए, हैं? का करे बेइज्जती हुए? अब बतावा बहिनी, बिहान का हमार नंदिया ऐसे करे कौनो कांड जाओ, हैं? तब बतावा बहिनी, बेइज्जती न हुए, हैं? हमार बेइज्जती न हुए, हैं? बूढ़ा के बेइज्जती न हुए? मुला नाही। बूढ़ा के आँखी त पर्दा परा बाटे, हैं? बिटिया के प्यार में एकदम चूर भई हई। अरे मोरी मैया, का जनी मोटकी सही कहती बाई। पछिताबू बूढ़ा, खुदे पछिताबू, हाँ। हमार का जात बाई। अच्छा, हाली हाला काटा मोटकऊ। यह लिया, फोन आई गवा हमरे मन का। हेलो। हाँ, हमार करेजा, का करत या हो? कुछ करत ही ना है, ये आए रहे बम्बा पर पानी भरे। बम्बा पानी भरे? अरे हमारे डार्लिंग, तोरे घरे टोटी नाहीं लाग बाई का? हुआँ बम्बा पे पानी भरे गए है यू। नाही, हमरे घरे टोटी फोटी नाहीं लाग बाई। अरे हमारे डार्लिंग, यही के मारे तो कहत है, हाल से बियाह कइ लिया और चली आवा हमारे घरे। हाँ, हमारे घरे टोटी लाग बाटे, किचन में टोटी लाग बाई, बाथरूम में टोटी लाग बाई। हाँ, हियाँ बम्बा नाहीं चलावे का पड़त है। आए वो अपन टोटी चालू कइ लियो और पानी भर लियो बाल्टी में। हाँ। फुरे हो? हाँ, और का डार्लिंग? हाँ? अब डार्लिंग, जब तू आए जाबू ना, तोहरी ताईं यही अंगना में स्विमिंग पूल बनवाई दिया भाई, यही में दोनों जने नहावा जाए बढ़िया मजे से। अच्छा, अच्छा, मने जौन गनवा गावा बाई, अंगना में सैया स्विमिंग पूल बनवाई है, वैसे है? हाँ, और का डार्लिंग, बढ़िया बड़ा के स्विमिंग पूल बनवाओ यही अंगना में, दोनों जने नहावा जाए। राम धे कहत है डार्लिंग, जब तू ऐसे हंसत ही ना, तो बहुत नीक लागत है राम धे। जियरा हमारे एकदम जुड़ाई जात है डार्लिंग। और बतावा, खाना वाना खाई ली है? अरे डार्लिंग, अबहीं तू हमका खवाउबे ना किहो तो कहाँ से खाई लिया भाई, हैं? अच्छा मने हम आउब, हम खवाउब अपने हाथे से तबै खाबा। और का डार्लिंग? का रे गुठली, कैसे बतलाती है रे? अरे मोरे बापा रे बापा, हमार माई आई गए। अच्छा डार्लिंग, फोनवा काटत है। का रे गुठली, कैसे बतलाती है रे, हैं? कौने लौंडा से बतलाती है फोने में? अरे माई, केहू नाहीं रहा। अबहीं है अपने काने से सुनती है, अपने आँखी से देखती है, आ तू हमका सिखावती है, हैं? केहू नाहीं रहा? फुरे माई, केहू नाहीं रहा। बतावत यह कि ये झोटवा पकड़ के उठाए उठाए पटकी। अरे मोरी मैया, ई का आवाज हुआ था भाई दादा? अरे मोरी मैया हो, अरे अम्मा छोड़, हमारे बरवा बहुत जोर पिरात भाई। बरवा ना छोड़ब गुठला तोहार, ये झोटवा पकड़ी पकड़ी ना, अब उठाए उठाए यही चौकिया पे पटकब तू कहाँ, कि तब कल्लम बताई दिया कौने बेटा से बतलाती रही। अरे मोरी मैया हो, अरे मोरे बापा हो। अरे का हुआ अम्मा, का भवा? अरे मोटकी तो सही कहती रहे, ई डाइनिया कौनो से बतलात है वही फोनवा में, कौनो बेटहना से। तो हम तो सही तो कहती रहे बूढ़ा, तो का अबहीं के यकीन भवा हमरे बात पे, हाँ? जब अपने काने सुनी तब। अबहीं मौका बाय बूढ़ा जानियो, हाली से इनका बियाह गवन कई के पठवा हियाँ से, हाँ, खदियारा, नहीं तो नकिया कटाई दई है। हाँ, हाँ, कई दिया हमार बियाह, हम ये रहाई नहीं चाही थी। हाँ? हम जैसे बतलाई थी वही से हमार बियाह कई दिया, हाँ। चली जाबे यही घरे से, कहियो देखाई ना परबै जानियो, कहियो लौट के आओ बना यही घरे। कुली घरे तसी जाबू तसी, हमका दिया खाई की ताई। अरे ना अबू ना जैसे ना अबू बहिनी है, हमरे सबके कौनो शौकी नाहीं लाग बाय, तुमका देखे की ताई। अपन जहाँ रहा तहाँ सुखी रहा अपने घरे दुआरे। हाँ, हमार बियाह कई दिया, जैसे कहती है वैसे हमार बियाह कई दिया। अपन हम सुखी रहबे करबे। कैसे जैसे कहती है वैसे कई दिया, गोठला, हाँ? अपने मन कई भया है, अपने मन कई करबू। अरे तो का भया, हम सही बात ही बाटे। अपन जैसे बतलाती, जैसे कहती है, कई दिया। हाँ, हाँ, बहुत सही बतावती है हम अटकाओ। बिना देखे सुने ये जैसे कहती है, वैसे चली हम बियाह कई दिया न क्या मन कई। तो अम्मा जमा तुमका ठीक लागे। हम वही से बियाह करबै माई, हाँ, जैसे बतलाई थी। और हम केहू से बियाह करबै ना। कल्लम चुपाई मारे रहना है, तुम्हारे तो हम मुँहे टूट जाए, हाँ। अपने मन कई भाई है, हाँ? अपने मन कई भाई है। जहाँ हम करब जैसे करबै, तहाँ शादी बियाह हुए कि वहाँ तोरे मन कई होइ जाए। ए अम्मा, मोबाइल वोबाइल धई लिए छोड़ के, ताकि फोन में बतलाई ना पावे, हाँ। हाँ, हाँ, हे ला रे मोबाइल हमें दे। मोबाइल के जरूरत ही नहीं ना अब तही का। हम ना दिया अपन मोबाइल, हाँ, हम ना दिया भाई। दिया दिया हाँ कि उठाए उठाए पटकी यही चौकी आ पाए। हाँ, ना लिया बुढ़न जा। ले चल मोटकी पकड़ के एका। ले चल के वही कोठरी में बंद कइ दे। हाँ? 2 दिन बाद। अरे रोवा ना हमार बहिनी, रोवा ना। तू रोवा तू बिटिया त हमार करेजवा फाट जात है। हम ना जाबै अम्मा, हम ना जाबै। हम ना जाबै अम्मा, हम कहूँ ना जाबै। अरे जाबू कैसे ना, हैं? दुल्हा कार लइके खड़ा बाटे, कहती हैं हम जाबै ना करबै।